आते हो, कान केकर फोन आया है? बटनियो दाबी। हेलो, हेलो, हाँ, के हो बाऊ? के बोलत हो? हे, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, चिन्ह गन, चिन्ह गन। अरे बोलो तबो ना चिन्हब। और कहो प्रधान जी हाल चाल? प्रधान जी नमस्ते। अरे दादा, ई कुल का कहत हो प्रधान जी? अरे हम नाई आ पाइबा। हाँ, अरे नाई आ पाई बाबू। अरे प्रधान जी, बाबू ना कही, तब काव कही तुहैं? प्रधान जी कहा करी, तो प्रधान जी तो हरदम कहा करी था हमरे लोग। अब वह प्रधान बाबू कहूँ कहूँ कह देत रहन तो कहा लो ना, कहो बाबू। हाँ, कहाँ चली आई? टिकसवा निकरवावत हो हमरे नाव से? अरे दादा, त मने प्रधान जी बात तो आओ, ये फायदा हुआ तब तो कूदी इलेक्शन फलेक्शन मना, कहाँ है कूदी, का करे कूदी, का कहा चली आई? कहाँ? अच्छा, पोखरवा का लंगिया, जहाँ कुरियावा छवा हो डरबावा है, जौन मुर्गी पालनवा करत हो वहीं, वही पिछवा। या प्रधान जी तो कुछ कहूँ ऊंच नीच ना हो जाए, डर लागत है, जुग जमाना बड़ा रद्दी है। का? अरे तोहरे ऊपर तो विश्वास है ये है, तू पहलवान तो हम हूँ, केहू से ना बताई। अरे हम तो सोचत रहन कि चाहे ललकी चाहे दखिनही कौनो के लइका आई। का कहा? अकेला आई? या प्रधान जी, तो अपने अभी मर्दू का हम नाई बतान कि इलेक्शन या महिया ठड़ियावत हो तू हमार। का? बाद में बतइबा? पहले चली आई? अच्छा, आई था। लेकिन एक बात है प्रधान जी बाबू, फायदा वायदा हुआ तब तो ठड़ियाओ, नहीं ना ठड़ियाओ। हाँ, जुग जमाना दादा सब उड़ाए दिया हम, प्रधान प्रधान के साथ घूमती हैं ऐसन वैसन ही, हम ऐसन वैसन नाई है। हाँ, हाँ? अब की महिला प्रत्याशी खड़ी हुई हैं, लेडीज के टिकस है, तब ठड़ियावत हम ना, आधा तहार है आधा हमार। तब चलो प्रधान जी, हम तो ई बतिया कहता है दादा, कुछ फायदा वायदा हो तब ठाड़ी होई, नहीं ना होई। तब ठीक है, तू रखो, हम आई था। हाँ, नहीं बताए, क्यों नहीं बताए, आई था। हाँ, धरो प्रधान जी। हाँ, हाँ, आई था। यही लागे आई था। निकले रहन काम से ती गौवा महिया। वकील तो कहन बुलावत हो, तो ला वहीं आई जाई, सुन ली, जान ली कुल। अच्छा, तो अपने मर्दू से कब बताई कि हम ठाड़ होई था? अबहीं ना बताई? अच्छा, ठीक है। का कहा था? चलिए, तब पूरी बात बताइबो। तो ठीक है, धरो ना, काटो तो हम आई था प्रधान जी। हाँ, हाँ, आई था। देखिया, तोहरे लोग का जीजी जी जाती प्रधानिया ठाड़ हुए। घरा में तो नेताही करते रहन, बाहरों करे मिली। बड़ी बड़का पतोह हुई घर में, जिम्मेदारी यहू पाई गन। अब ग्रामो समाज का जिम्मेदारी मिले वाला है। बहुत खुश है, चली प्रधान लगा देखी कुछ दिए हुआ है। सोचे रहन ललकी दखिनही एक लैली, तब प्रधान जी कहत हा कि ले आओ। अरे जाया कहा प्रधानवा से मिले बलमा दहिजरक पुत फोटुइया ना खींचई। कैसे तू क्या बताई दहिजरा अकेले बोलावई। चलो चलो आइत तोहरे पीछे, सुन ना तहर पूरी हम बतिया। हाय रे परधन दहिजरा न लिया जिजी तोहरी इज्जतिया। चुप्पे चुप्पे तुहैं बोलावै परधनवा, डरे डोरा ऐसा नाड़ी बेईमनवा। सतर्क रहो जिजी परधनवा से कहूँ तहर जूड़ा ना खींचई। सुन न यहाँ पूरी बतिया, सुनब हम वहू के बतिया। हाय रे बपई, हाय रे दादा, ई का हो प्रधान जी? हाय रे दादा, तू इछुआरे पिछुआरे बोलाए हो, ऐसा हमरे डरा लागत हो, ई कुल का दियत हो? देखो, टिकस फाइनल होइ गा है, महिला सीट है महिला, आपन चुनाव निशान ये फुलवै रही, यही नाते फूल दीत है कि जौने तोहरे हुआं रहा है। हाय रे बपई रे दादा, हमरे वैसा मारे डर के मालूम होत है, ब्लड प्रेशर हुआं से जाई, हम मरी जाबे ही। हाय रे दादा, हमरे जान पर जैसे हार्ट अटैक I जाई। ई प्रधान जी प्यार मोहब्बत मा फूल उल पकड़ा जात है, हम फिल्म में देखे हई। अरे तो सही सही नाई न कबो केउ पकड़ाए है, उ तो फिल्म मा सभै देखे रहत है। तू बड़ी भागदार हिउ, देखो हाथे मा पकड़ाइत है। जौन चीज फिल्म मा देखे रहू, हकीकत मा तोहरे साथे हुअत है, हाथ मा लियो। अहि रे मोरी मैया, हम जानत रहन कुछ ऊंच नीच होइ जाए हमरे जीजी के साथ, यही मारा हम चुप्पे से तियाग पीछे ठाड़ा हई। हाय रे दादा, जान बचे तो लाख उपाय वाली हाल है। आज ये धनदुसड़वा से कैसो हमार जिज्जी बची जाए। पकड़ो, पकड़ो, काहे चौंकत हो? ई तो आपन चुनाव निशान हुए फूल। ऐसे डेराबो तो कैसे काम चली? तुहैं तो मोट टाट पहलवान देख के खड़ा करित है कि तू केहू से डेराबू नाई। तो तोहार ऐसे ब्लड प्रेशर हुमसे लागी, तोहरे हार्ट अटैक होए लागी, तब तू कैसे टिक पइबू नेताही सेताही? चुनाव निशान लिए तो तोहारे मुँह हौवा भा है। फूले ऊले से इजहार कइ जात है, पकड़ो तब तो। आजा प्रधान जी, कवन मेरी तहार चुनाव निशान हुए, से कौन फायदा रही आखिर मा? अइकिलिस साइकिलिस ठाढ़ होते हो तो जान ले चलो हो लहू मिलत फ्री फंड मा, ओका देते हो गिफ्ट मा, तभी काकरे फुलवा गिफ्ट मा देवे लागे हम। तब साइकिल से तो अच्छा है हथिये से खड़ा होइ जाए की तो। हाँ, तू बहुत होशियार हो कि जाने हम हाथी गिफ्ट मा देवे लगते हो तू। खवावत खवावत का मर जाई। आ दादा, हाथी का पेट हम नाय भर पाइबे। तबे या तो प्रधान जी मोटरसाइकिल से खड़ा होइ जाओ, लेकिन तो ये मोटरसाइकिलियो मा पेट्रोल वाला लागी दुनिया भर। अच्छा ही बताओ प्रधान जी कि जौने चुनाव निशान से खड़ा होबो उहे हम दियाबो नहीं? अरे उहे कैसे दइ दियाबे? केहू हवाई जहाज के चुनाव निशान पाए जाला, एरोप्लेन, तो का तुहैं हवाई जहाजिये दइ दियाबे? हो देखो इनका होशियारी, तब काहे फुलवा ये दियत है? प्रधान जी तू बहुत होशियार देखात हो, मने तू फुलवा हमें दियत हो तो कहत हो ये अपन चुनाव निशान हुए, एह नाते तुहैं दियत है कि तोहरे हुआँ से रहा है। तब तू रहाई दो, तू खड़ा हो जाओ साइकिल से, न वहाँ पेट्रोल वाला लागी, न तेल लागी, फ्री फंड मा अपने जंगरिया से चली, और तोके साइकिल से चले वालन का स्वास्थ्य बड़ा बढ़िया रहत है। ये रामो बेराम नाई होई हैं। औ कहत कि ओसे प्रदूषणवो नाई फैलत। औ तोके दादा मोटरसाइकिल से अगर तू खड़ा होइ जाओ, मान ले हम कही, तो हम पेट्रोलवे नाई अटाए पाइबे। हाथी से खड़ा होइ जाबो, तो ओकर पेटवे नाई भर पाइबे। कुल से नीक प्रधान जी, तू साइकिल से खड़ा होइ जाओ, एक ठो साइकिल हम दइ दियो। ई तो हम करियरे बाझी गन। गन गड़हा में से एक ठो फूल तूर के लाके पकड़ावा चाहत रहन, तो के चली साइकिल खरीद के दी। ऐसन है कि ई हमरे तोहरे दोस्ती के मिसाल होए का तू पकड़ाओ, और जब तू प्रधानिया जीत जायो और हमरे साथे दूर दूर तक हमरे गाड़ी में बैठ के नेताही कर्यो, तब तुहैं साइकिलियो दइ दियब। ओ देखा, तू हम्मा बउरही जानत ह कहो? कान पकड़ कैसे तोहर गरमाए दे मोटको, नाई जौन कही ओका मान जाओ। दूरे टराई पार्टी मा मोबाइल लगाए के तोहर वीडियो बनाइ लिहे है फूल पकड़ावत। अब उहे हाईलाइट कइ देबे, वायरल होइ जाई। तोहार मर्दू ऐसे तुहाँ घर से निकार दिहैं। खते बिडौआ। का करे, मर्दाने प्रधान के चक्कर मा पड़ गए, इतनी हम पहलवान, आवाज प्रधानों का गवान झुकी गन। अरे, हमार दखिनैया, अरे हमार दखिनैया दौरिया, प्रधानवा इज्जत लेवा चाहत रहा। ए, रहो दहिजरू, हम तोहार कान पकड़ के ही चीज है, तू हमरे जिज्जी जानत रहा कि अला आई। ऐसा ठिकाई लिया दखिनैया, ऐसा ठिकाई, नीचे में कूद, नीचे में कूद, पकड़ के कचरा जाए अन्ना है। अरे हम्मा माफी दइ दियो, हम कुछ नाई समझ पाई था, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, कहो तोरे गोड़े गिर परी। काहे हो, डराई गयो का? अरे पकड़ौते हो नाई फुलवा, तब तो बढ़िया परिया मस्यती पकड़ावत रहे। जानत रहे कि जिज्जी का बउरही बना लई जाबा। अरे तोहरे असा सा मरद बहुत देखे हई, अपने मर्द के धोखा देवे वाली नाई होई। एका जान लिहा, बनरिया का नाचा नचाई दियब तुहे बनरिया। हले फेंक दिहन फुलवा, अब हम्मा माफी दइ दियो, कहू तोहरे गोड़े गिर परी, अब कब्बो ऐसन गलती करत देख्यो तो कहो। काव कहत रे दखिनहिया, सुतारे अन्हे कूच दी, फोड़ दी भुभुनिया कि छोड़ दी रे? कहि दियो हम्मे छोड़ दिए तहार जिज्जी, अब हम ऐसन गलती कब्बो नाई करब, कह दाई कही। छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो, छोड़ दियो, कहो हथवा जोड़ ली, गोड़े गिर परी, छोड़ दियो, अब ऐसन नाई करब हम। अब एका तू जान लो प्रधान, अब अगर तू चुनाव मा ठाढ़ भयो तो हमहू ठाढ़ हुअब, अब बिना तुहे हराए नाई रहब, तू काव जाने हौ। जिज्जी यह सोचे रहे कि ऐसे बउरही बनाए लई जाबे। एका नाई जनते कि जे यह कुल मा ठाढ़ हुअत है, तेकरे बड़ा हिम्मत हुअत है। तोहरे नचाए नाई के नाची प्रधान। का हो प्रधान, सोचत रहो मेहरारू बउरही होत ही, जे उनाव चुनाव मा ठाढ़ होत ही, जहाँ जौन मर्द कहि दे तहाँ नचनी नाचे लागे। अरे रहती हैं भले दूसरे दूसरे मर्दन के साथे गोली मा दौड़ती हैं, यहाँ वहाँ रैली सैली मा, लेकिन बड़ा हिम्मत राखैली हो, तब घरा वाले छूट दिए रहत हैं। और तू का जाने हो, हमार मर्दू हम्मे नाई रोकिहैं कि तू ना ठाढ़ हो। ठाढ़ होबै ठाढ़, अपने हिम्मते, अपने बलबूते। जिज्जी से केहू के दाल नाई गली। जाओ अपने मेहररुआ का कहि दियो केहू उल फूल पकड़ावे और लैले हाथिया मा। कुआं में की मेघा हो, तहार मेहररुआ घरही में चोरवाए रहत हो। हमरे लोग कुआं में की मेघा नाई होई। ये दखिनहिया, हम तो कही तो कूच दियन है रे, जतने इनके देहियन दगवा रही उतने होसही कहूँ कूचा है। हे, हे प्रधानऊ, सुनो, हम अपने जिज्जी से कह दीत है, तुहे कूचा काचे ना, एक नाई जो हुमुक दीहे चढ़ जइहे ऊपर ना तो मरे हल्लीरिया डरिया जाई तहार। एक ठो चुपाई मार के हम्मे तू साइकिल दे दियो। और जिज्जी हो, रहे दो, छोड़ दो, इन्हें गाँव समाज का बात है, इज्जत इनका चली जाई। और कल्ले से ती, आजे संझा भरे में हमें साइकिल चाही। हाँ, हाँ, हम दई देबा, हाथ जोरी था, दई देबा, हम्मा बकस दियो बस। हाँ तो भाग जा से। आँखी के सामने परे भर ना रहे, उठाए के ईंटवा कूचब मुँह तहार। और जौन वीडियोवा बना है दूरवा मोबाइलिया धई के, वका आपन डिलीट मारो हमरे सामने। अरे दादा, हम मोबाइलिए छोड़ जात बाटी, कूच डारो, फोरी डारो वका। देखे दखिनैया, भगा। अच्छा, हमारे जीजी, तू कहाँ से हकुल के झांसा म पड़ गयू? अरे दखिनैया, हमें कहे न नवा जमाना है, अब सभे इलेक्शन फलेक्शन में ठाढ़ी होती हैं, बहरे टहरत ही, घूमत ही, ग्राम समाज का मदद करत ही, नीक नीक बात सुनत समझत ही, तो लाओ हमहू आपन कूद परी यही कुल मा का करे खाए। हम का जानी हर मियावा नहीं का मारू का आदि है मारी जाई। चलो जीजी, मारे से बची गई दही जरू। दुइये नाई मुड़वा पटकन हन के मुड़वा भट भट। लेकिन ठाढ़ तो होबे करबे। हाँ, हाँ जीजी, वक्त है, आवे दो, ठाढ़ का ना हरावे खा। हमारा जीजी, हम जानी थे तू कुल संभारे लेबू। तब और कहना दही जरू नाती का देखाइबे कि देखो तार मेहरारू घर में चुड़िया पहन के लुका के बैठी रह, देखो हम समाज खेत है। और तय कैसे जाने दखिनहिया? अरे हमारे जीजी, फोनमा आए रहा तो हम केरौ पेड़ौ पिछवा सुनेन कुल, तब हम्मा कुछ शक्का भा। हम कहन दादा हम जाब अपने जीजी के पीछे पीछे। अरे हमार दखिनहिया बहुत नीक किहे था। अच्छा चल, अब चल चली घरे रे। चलो जीजी, बन गए काम भरे। दिया हम साइकिल चली वसे हम।